तो भैया लोग नमस्ते, का हाल चाल है? उम्मीद है कि आप लोग ठीक ठाक होबो, बढ़िया होबो, अपने अपने ज़िंदगी मा खुश होबो। तो हमरे ब्लॉग वीडियो मा आप लोग का स्वागत है। वीडियो मा बना रहो, अगर अच्छा लागी तो प्यारा सा कमेंट जरूर कइ दियो, क्योंकि हमारी ब्लॉग सिंपल ब्लॉग ना है, कुछ कॉमेडी ब्लॉग है। एमा आप लोग का मनोरंजन भी मिली और लोकेशन भी देखे का मिली। तो जितना जने शहर से देखत हो वीडियो का, जैसे गाँव का रहे वाला हो, शहर मा हो, जैसे मुंबई मा हो या अन्य किसी प्रदेश मा हो, आप लोग काम धंधा करत हो, घर द्वार अपन छोड़ के कमात खात हो, तो वीडियो का पूरा देखियो, क्योंकि गाँव का याद ताज़ा हो जाई। तो यहीं के लोकेशन आप लोग देख सकत हो, ये हमरे गाँव के कच्ची सड़क हुए, ठीक है, ये पर खड़ंजा नाय लागे। तो आप लोग रास्ता का हालत तो देख ही सकत हो कि ये पर कितना झाल झुलुंगा, कितना उसियार है, देख सकत हो। ये रोड हुए, बीच मा हम खड़ा हन। इधर भी देख लो कितना गड़रा, मूजा, खर जाम बाटे, घास जाम है। इधर भी देख लो कितना घास वास, उसियार उसियार जाम है। तो यह साइड बारिश का महीना तो हइये है भाई। तो बारिश के महीना मा सांप, गोजर, बिच्छू के डर हमेशा बना रहत है, क्योंकि उसियारे मा जाए का मन नहीं कहत है, डर लागत है। तो भाई आप लोग कहीं भी इस समय बाहर खेत खलिहान मा निकलो तो थोड़ा सतर्क होइके निकलो, डंडा उंडा लेके हाथ मा निकलो। और रात मा अगर निकलो तो हाथ मा टार्च होए के चाही, ताकि काफ़ी दूर तक हम सबका दिखाई पड़े कि आगे काव है, काव ना है, गड्ढा है, पानी भरा है, कुछ भी हुए। लेकिन घटना अगर घटबे रही तो भाई घट जाई, लेकिन थोड़ा अपने हिसाब से सतर्क रहे के चाही। तो आप लोग का एक चीज़ दिखावा चाहिए, आप लोग देख सकत हो, ई का हुए, पाती भी तूर के आप लोग का दिखा दी थी, कतके पाती हुए। आप लोग सोचत होबो कि गन्ना के पाती हुए ना, लेकिन ई गन्ना नाई हुए, ई चरी एका कहत हैं, ई जैसे मतलब जंगली चरी हुए। एकर जर काट के लाओ, खोद के बैठाए देबो तो जाम जात है। तो ओकरे बाद मा ई चरी घत रहत है, इहो जानवर लोग खात हैं, भैंस गाय लोग का हमरे सब खवावा जात है। तो देख सकत हो काफ़ी ज़्यादा यहाँ लाग बाटे। तो ई जंगली चरी हुए। और पीछे आप लोग देख सकत हो इंजन लागे पानी वाला, इहू के कहानी हम पूरा बताई, तो आप लोग वीडियो मा बना रहो। और अच्छा लागे तो प्यारा सा कमेंट जरूर कर दियो। अब भाई जैसे ऐसा ही धान का बैठौरी चलत है, आप लोग का पता है बहुत जोरों तोर से एकदम भद्रान है। अवधी ब्लॉग हुए भाई, तो अवधियन मा बात करब। एकदम बैठौरी भद्रान बाटे, जेही के देखो जेही के धान बैठत है, मजदूर कहूँ मिलते ना है। अगर एक आध दू जने खाली मिलत हैं तो बहुत वह अपने आप का वो समझत हैं प्रधानमंत्री, ठीक है, कि मतलब अगर वह ना बैठे हैं तो उनके धान, केहू के उनके धान बैठाए नहीं जाई। तो जैसे उनसे जाओ मजदूर लोग से कहे, "ए बाबू, हमरो 2 बीघा बैठाए देते हो।" तो जैसे मेहरारू मा बैठावे वाली ही मजदूर ही, तो वे कहें, "अरे बैठाए काहे ना दे भैया, हमार कमवा है बैठावे के, यहाँ तो बैठाइब काहे ना?" "हाँ, तो 3 बीघा है, कै रुपया लेबो?" "ओ भैया, 1400 रुपया बीघा चलत है, मना काहे तो बैठवा लियो, ना तो भाई अपन दूसर देख लियो।" "अरे चाची, जो हमें बैठवावे ना हो तो का करे, हम तोहरे घरे आई बैठावे के धनवा ना।" "तब ठीक है भैया, 1400 रुपया बीघा दे दियो, बैठाई देबे, पाँच छः जनी हमरे हन, एक दिन मा बैठ जाई तहार।" "अरे चाची, कुछ कम लगा लियो।" "अब ऐसा कम ना हो पाई भैया, बैठवावे को तो बैठवाओ, नहीं जाओ अपन दूसर देख लियो।" जौने इलाका मा मजदूर लोग कम हैं, वही इलाके के मजदूर लोग भाव खात हैं। वह सोचत है कि जइहें तो जइहें कहाँ, बैठुइहें तो हम ही बैठुइहें, और अपने मुँह मांगा वही पैसा लइ लेत बाटी। ऐसे कुछ ट्रैक्टरहा वाले होत हैं, जैसे कि ट्रैक्टरहा वालन के कहानी ई होत है कि जैसे जौने एरिया मा यहाँ कम ट्रैक्टर है ना, वह एरिया के ट्रैक्टरहा लोग ई सोचत हैं कि हमरे अलावा ये केहू से कनई लेवा करवइबे न करिहें। अगर उनके लगे सुबेरे फोन मिलाए दियो, "हेलो ड्राइवर बाबू।" "हाँ भैया।" "बाबू, खेतवा में पनिया भर गवा है, तो अउते लेवा कइ देतो।" "बस काका रुको, 15 मिनट में आइत है।" 15 मिनट कहि के वे कम से कम 2 घंटा नाहीं दिखाई परिहें। और अगर बलुहा खेत है तो पानी सोख लेत है। अब जैसे इधर देख लियो, ये जितना है सब बलुहा खेत है, ये वहाँ अभी पानी देखत हो, लेकिन 2 घंटा बाद आप लोग अगर आइ के इसी देखबो ही तो बिल्कुल ले पानी नाहीं पइबो, क्योंकि सोख ली। तो जैसे कि जेकर बलुहा खेत है, वह पानी भर के तुरंत ट्रैक्टरहा वाले के लगे फोन मिलावे लागत हैं, और ट्रैक्टरहा वाले केहू दूसरे के लेवा करे में बाझा हैं, वे वहीं से झूठ बोल दें, "काका, 15 मिनट में आइत है।" 15 मिनट के बजाय 2 घंटा नाहीं दिखाए परिहें, तोले खेते में कि पानी सुखान जात है, तोले किसान आदमी फिर फोन मिलाइत, "अरे बाबू, कहो रहा 15 मिनट में आइत है, 2 घंटा बीत गया, वही ना आयो।" "बस काका, यहाँ से निकल लेना है, बस आउते जितना देर लागी, बस समझ लियो उतने देर लागी, समझ लियो तोरे खेतों लगा पहुँचे भर हन।" तोले एक बार मियाँ पानी वानी पूरा सोख वोख के खतम, पानी एकदम सोख के खतम होइ गए। ट्रैक्टरहा जब खेते में पहुँचा तो कहत है, "अरे यार काका, एम्मा पनिये ना है, तो कहा तो भरे रहन।" "जो भला भाई, भर के 3 घंटा सगोरी थे तो दिखाई नहीं पड़े, अब चली फिर से भरी यार। इतना महंगा डीजल है, तोरे सबके समझ में ना होते, ना आवे के चाह रहा तो बताई देते, हम दूसरे ट्रैक्टर बुलाई ली।" तो ट्रैक्टरहा लोग सोचत हैं कि हमरे अलावा जब केहू के ये एरिया में ट्रैक्टर हइये ना है तो बलइहें के का, तो वे भाव खात बाटे कि करइहें तो हम ही से करइहें, जइहें कहाँ। है कि नाहीं? तो ऐसे कुछ मज़ेदार कहानी रहत है ट्रैक्टरहा वालन के। सीजन पे सीजन के हिसाब से कॉमेडी आप लोग का ब्लॉग मिली। तो आप लोग फॉलो ना किया हो तो कइ लियो, यूट्यूब पर देखत हो तो सब्सक्राइब कइ लियो। और एक चीज़ आप लोग का दिखाई दीत है, इधर देख लो खेत में यहाँ। अब एक खेत देखाएन, वहाँ पानी रहा है, वहाँ देखो आधे खेत में पानी है, आधा मा नाय है, क्योंकि सुबह हल्का सा बारिश भवा रहा तो उधर खाल है तो वहीं भरा है पानी, और इधर ऊँचास है, थोड़ा ऊँच है खेत, तो पानी वहाँ नाय है बिल्कुल ले। और पीछे देख सकत हो इंजन हुए पानी वाला, और ये पर पट्टा लाग है, वो उधर पानी फेंके वाला पंखा, उधर देख सकत हो आप लोग, पंखा नज़दीक से आप लोग का दिखाई दीत है, बैठ के देख लो। ये हुए पानी वाला पंखा, जब मशीन नाचत है तो ये फेंकत है। आप लोग कहत होबो, "अबे का कुल काव बतावत हो, हमहू जानित है", लेकिन बहुत जने नाय जानत है, शहर से जे देखत हुइहैं तो उनका हम बताइत बाटे, बाकी आप लोग का तो पता ही होई। तो भाई जैसे कि इंजन के जमाना अब खतम होइ गए, जब से अभी एकदम से खतम नाय भवा है, लेकिन जहाँ तक के खतम होइ गए है एकर कहानी, क्योंकि आजकल सब बिजली के वाले मोटर से सींचे लागे, सिंचाई करे लागे। तो इंजन के वैल्यू, सॉरी, वैल्यू कम होइ गवा है, हाँ? अब भैया कहाँ हम पढ़े लिखे ना हैं तो उतना अंग्रेजी ना बोल पाइत है ना। आप लोग कहा कि अंग्रेजी पेलत हैं, चपर चपर बोले का उतना ना है। और आप लोग का दिखाई दी कि जैसे शहर में यहाँ कोई 10 फुट के घर वर बनवाए लिहिन ना, तो अपने आप का बहुत बड़ा तुर्रम खां समझे लागत हैं। तो उनके लिए एक ठो सरप्राइज है, देख लियो। जितना में उनका किचन बना रहत है ना और बाथरूम, उतने में यहाँ हमरे सब यहाँ खाली घूर लगाइत है। देख लियो, ये गाय भैंसी के गोबर गाँजा है खाली। जितने में उनके बेडरूम, हॉल, डाइनिंग रूम, ये सब रहत है ना, उतने में यहाँ हमरे सभी खूंटा ठोक के भैंस का बांधा जात है। समझ में आवा? और हमरे सब कम रुपया वाले बाथरूम में नाई लेटरिन करे आवा जात है। देख लो, यहाँ से हुआँ तक पूरा ही बाथरूम हुए हमरे सबके लिए, पूरा खेत है। बाकी आप लोग बुरा ना माने, हम सिर्फ समझावे करती कहेन, ये ना सोचो कि हम बेइज्जत करी थे, बेइज्जत नाई करी थे। और बाकी यहाँ के लोकेशन आप लोग देख सकत हो, कितना प्यारा है, बहुत अच्छा लोकेशन है। और पीछे के लोकेशन आप लोग का दिखाई थे, उधर के साइड में यहाँ तालाब है, लेकिन उधर जाए के लिए कौनो रास्ता इधर से ना है। पीछे के साइड से हुआँ से है, तो उधर से हम जाब ना, क्योंकि हमें दूसरे गाँव में एंट्री मारे के पड़ी। तो दूसरे गाँव में कहियो एंट्री दूसरे दिन मरबे, उधर से अइबे तो अपने गाँव के तालाब आप लोग का देखइबे। और तालाब के खासियत ये है कि हमरे सब बचपन में यहाँ ताले में यहाँ बहुत मछरी मारा गए है। जब सुबेरे घर से दाँव पावा जा रहा, जैसे भाग जावा जा रहा तालाब पे यहाँ मछरी मारे करती मच्छरदानी लेके। और अम्मा लोग का जब पता चला रहा गाँव में हेरे ओरे नाई पावत रही, हर बार हेर ओर के थक जा रही, तो लास्ट बार ताले पर हेरे आव रही। तो हमरे सब जैसे देखा जात अम्मा का कि डंडा लिहा आवत ही वह दे, जैसे कपड़ा उपड़ा बटोर के और नंगे भगा जा रहा ताले के वही पार, पनिये में हल के भाग जावा जा रहा। फिर अम्मा लोग पानी में हलत नाई रही, तो वैसे भी ही तरफिया से खड़ी होके गरियावत रही, "आओ दहिजरी पुतवा, तुका खूनी दियब। दहिजरी पुतवा पढ़े लिखे के होता तो नानी महतारी मरे लागत ही, ताले में नहाए के होई, मछरी मारे के होई, तो सगर दिन दहिजरी पूती मरी, लेकिन पढ़े जाए के होई तो एकरे दुनिया का अठिलाई, जिबलाई।" अम्मा लोग ऐसे कहते रही। बाकी देख सकत हो लोकेशन बहुत जबरदस्त है। बाकी भाई हम अपन जौन कॉमेडी ब्लॉग है एकदम मजाकिया टाइप के बनाई थे, मतलब बोर आप लोग ना होबो कि बोरिंग ब्लॉग वीडियो हम बनाई थे, बोरिंग बिल्कुल नहीं बनाई थे। हम बनाई थे एकदम मजाकिया ब्लॉग वीडियो, ठीक है। ओमा हंसहू के लिए आप लोग पैबो, और मतलब कि लोकेशनो देखे का पैबो, और फिर ओकरे बाद में यहाँ गाँव इलाका का खेत खरिहान देखे के पैबो, सब कुछ देखे का पैबो यार। बाकी तो आप लोग बताओ कि हाल चाल कैसे, ठीक ठाक हो कि ना आए हो। बाकी ब्लॉग वीडियो तो हमार बन चुका है भाई, देख लियो चारों तरफ के लोकेशन। इधर धान वान बैठ गया है, अभी जल्दी में बैठा है, ना तो ये हरा भरा एकदम हो जात। और पीछे का लोकेशन आप लोग देख सकत हो, तो देखेबे कि हने बार बार आप लोग कहत हो कि सार उहे लोकेशनवा घूम घूम के देखावत है हरदम। तो गाँव में भैया जिधर भी कैमरा घुमाए दो, बारिश के महीना में जहाँ हरियर है हरियर देखात है। तो अब ये पहाड़ वहाड़ तो हम दिखाई पाइब ना भाई कि चले के पहाड़ के चोटी दिखाई, बर्फ जमा जमा दिखाई। तो ये सब ब्लॉग में हमरे देखे के ना पैबो, क्योंकि हमें एका दिखावे के लिए दूसरे प्रदेश में जाए के पड़ी। जैसे कि अगर पहाड़ दिखावे के तो पड़ोसी देश नेपाल में हमें जाए के पड़ी, नेपाल के ब्लॉगिंग करे के पड़ी, तब आप लोग पहाड़ वहाड़ देखे के पैबो। तो भाई फिलहाल तो भाई नेपाल जाए का हमार कोनो इरादा ना है और हम जाओ ना चाहते। यह बीच में अगर केहू कहतो है कि आओ चले नेपाल घूमे तो हम ना जाबे, क्योंकि बारिश के मौसम में खतरा हमेशा बना रहत है, क्योंकि भूस्खलन बहुत ज़्यादा होत है, पहाड़ फाट परत है, रोडे पर पहाड़ गिर जात है, रास्ता बंद हो जात है। तो हमें भाई भैया मरे उरे के ना है, क्योंकि आज आप लोग का बहुत ज़्यादा अभी ज़िंदगी भर हमें हंसावे के बाटे, ठीक है। तो एकरे वजह से अभी हम नेपाल वेपाल घूमे का कोनो इरादा ना है। पिछली बार जून मा गए रहेन, प्रभुनाथ तक घूम टहर के आएन ना, बाबा भोलेनाथ जी के दर्शन भी कइ के आएन ना। तो भाई आप लोग का अगर ब्लॉग वीडियो अच्छा लाग होई तो लाइक शेयर कमेंट जरूर करो, अगर ना अच्छा लाग होई तो भाई कुछ ना करो यार, जबरदस्ती ना है भैया। बाकी फिर मिलब कोनो नई वीडियो मा, तब तक के लिए बाय।